अरे बापई रे बापई, हमका तो ध्यान ही नहीं कि सबेरा होई गवा। मार खर्राटा लिए में जुटिन, एक तो रात भरी मच्छर नोचिन, तो सुबेरहा नींद आइ गए। सासू अम्मा देखा उठ गई हमसे पहिले। जल्दी से दुई कदम योगा कर लई। एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो। एक, दो, एक, दो, एक, दो। पतोहिया, अरे बड़की, का करत ही रे? ए भगवान, ई सासू अम्मा तो योगा करे नहीं देती। आइ थे। का करत ही, अतनी देर से गोहराई था? कानन में ठे ठे दीन। अरे ओ का है ना सासू अम्मा, उठी गयन है, योगा करे लागेन है थोड़ा। उ का ही काली अपर्णा वाजपेयी बहनी, रश्मि वाजपेयी बहनी का कहती रही कि चाहे जितना योगा कर लिहा, जौन है कि कम नहीं हुआ पतरिया हो ना, लेकिन अब इनका हम ना देखाई दिया बाए कि हम जौन है कि ऐश्वर्या राय और कैटरीना कैफ आओ, जौन है कि सब बन के इनका हम देखाई दिया बाए कि कतनी पतली कमर हमारी होई जाई। हाँ, पेट वेट सब पचकी जाई। हाँ? मोटका, ओगा पोगा रहा दिया करे का। नईकी दुलहिनी आई, वही के आज खाना बनावे के रसम त करवाई दिया कम से कम। छुआई हाथे चूल्हा जौन है कि करवाई दिया। मीठे मइहाँ बनवाई लिया, पर पकवान बनवाई लिया। मोटका, तमीज नहीं ना तुम्हारे कि तुम्हार देवरानी नई नवेली चली आई रही, अब वही का सहूर सिखा, ओगा करन जुटी है। जाओ रसोइया मइहाँ सब वही का सामान वामान बताई दिया जाए, कहाँ का धरा है। आज कह दिया वह अकेले बनावे खाना, सब आइटम, कढ़ी फुलौरी बनवाई लिया, माठा के फुलाए बरा बनवाई लिया, अउ खीर में मीठा कुछ बनवाई लिया, नहीं तो जौन है गुड़ बरिया बनवाई लिया। सासू मम्मी। अरे देवरानी आओ, ऐसे हाँ, निखरी आओ, का कहै कहै? देखा, पतोहिया आएंगे नहाए धोए के तैयार होई के। पतोहिया रे, आज जौन है खाना बनावे के तोर रसम है, ठीक है? आओ, आपन जौन है कि सारी आइटम साइटम बनाई लिहिस, कढ़ी फुलौरी बरा, माठा फुलाए। आ मीठा मइहाँ चाहे तोहिका खीर बनावे, जौन आवत हुए, चाहे गुड़ बरिया बनाई ले, सेवई कुछ बनाई ले। आ थोड़ा जौन है कि कुम्हड़ा के सब्जी या पूड़ी बनाई लिहिस, ठीक है? जा, तो जेठानी जौन है सामान वामान बताई दे रसोई में कहाँ का धरा, जा बनवाई ले जाए। जी सासू मम्मी। अरे देवरानिया, अरे घूंघट उंघट खोल दिया, हियाँ कौनो तुम्हार जेठ बैठी? तुम्हार जेठ तो बम्बई में रहत ही, ई घर में तो खाली देवर रहत ही, हम रही, हमार लड़िका बच्चा रहत ही, सासू जी रहती हैं, अउ कऊ तुमसे बड़ा थोड़ा हियाँ कऊ है? जेठ तो बम्बई में है, घूंघट खोल के तब रहवा करो। अतनी गर्मी में यहाँ मारी पिछौरा छौरा लई लिहा, घूंघट उंघट खोल लिहा। अब खोल के आई तो यह कहती कि देखो घूंघट खोल के जौन है आई गई। जा पतोहिया जा, बनाई चुनाई ले जाए। अपने सखिया सहेलिन के बुलाए लई, खाए पी लिया है, वो सब कहती रही नईकी दुलहिन के हाथे के बनावा खाबे। अरे बहिनी, केउ है घर में? आ बहिनी, आई थे। चला बच्ची देवरानियो, चला सामान वामान बताई दे, चले रसोई में कहाँ का धरा। ए बनवारी के महतारी, यहाँ ती सड़ीवा लाना है, इही मा के ब्लाउज काट के निखार के अपनी पतोहिया बड़की से कह दिया सी दिए। हमरी पतोहिया के साड़ी है, 5000 के बहिनी साड़ी मंगाई सी, तो कहत रही कि सासू अम्मा कहूँ से सिलाई दिया, तो हम कहन हमार मोटकी पतोहिया सिया थी यहाँ गाँव भरे में, तो यह सी दई अपन। काहे नहीं, हमार पतोहिया सी लियात, हर एक डिजाइन सी लियात है, अपन जौन नापा पा ले आई है। हाँ बहिनी, यही के अंदर एक ठे और ब्लाउज पुराना वाला घुसियर के रख दिहिस, तेम नापा है, ले ले अपनी पतोहिया के दे दिए, यही के नाप का कह दिया सी दिए, तई जल्दी सी, वही का जौन है कि जाए के नइहरिया, एक महीना पहिले से जवार है रक्षाबंधन का। अच्छा बहिनी, अच्छा लाओ, का करी बहिनी, आजकल के पतोहिया, अब जाए के कह देती तो फिर रोवा के कह दिया तो फिर उनका प्यारा कोने का बहिनी मुँह बन जात है, नइहरे खातिर तो रोकी नहीं सकत, नहीं तो महाभारत न खड़ा कर दिए घर में। खैर, हमार मोटकी पतोहिया तो ऐसे फालतू के जाता ही नहीं ना, हमरे बिना इजाजत के। ला, छोटकी, हम जौन है कुम्हड़वा काटी दे, तो यहू कहिया अपन छौंकी दिहिस, पूड़ी उड़ी बनाई लिहे, सुहारी भात बनिन गवा, उतारी के कढ़ी वड़ी छौंकी दे। आ जौन डेब्बा डेब्बी कम पड़े, वही कोठरिया में यहाँ कच्ची वाली में रखे, अपन ले लिहिस। हम काई सहूर बतावे, हम सब ले लेवे जेठानी जी, हमका सब पता कहाँ का धरा। अब ज्यादा बार बार बतावे के ना जरूरत नहीं, जेठनी अपन छाड़े का। का भवा देवरानी, कुछ, हम तो कुछ एबित बोलबा नहीं बहन, फिर एबित गुस्सा है कि काहे बोलतू बहिनी? आज तो बियाहे के दूसरे दिन तुम यही बित अपनी जेठानी से बात करतू। हमार ज्यादा फिकर करे के ना तुमका जेठानी जी जरूरत ही नहीं ना। अब ई घर में तुमहू तुम्हारा वत्ता हक है, हमारा वत्ता हक है। कहाँ का रखा है एक बार बताई दिया, बार बार बताओ तुमका जरूरत नहीं ना। जौन ना मिली हम अपने आप ढूंढ लिया भाई, हमारा वत्ता अधिकार है ई घर में। आवे जाए के, हर कोठरी में यहाँ जाए जाए के, समझ गई? ज्यादा जेठनी अपन झाड़े जरूरत नहीं न, जाने का कत्ता कह के फिकर करत। आई बच्ची, हम तो कुछ बोलबो नहीं बहन, बिना फालतू है कहीं। का होएगा बहिनी, नईकी दुलहिनी आई हुई घर की, अब बहिनन से भी के बोल बुआले लागियो। का करन नईकी दुलहिनी आई, जानी तो आजकल की जेठानी कह बीत होती है, बहुत औदा चलौती है अपने घर में, बहुत ऑर्डर जनौती है देवरानिन कहीं। हम उई देवरानिन मा से देवरानी नहीं है न कि जौन तुम्हारे एक बात सुनबे। हमहू पढ़े लिखे एमबीबीएस है ना। हाँ? हई जा बैठे खाना में। हो। नहीं तो आजकल देवरानी सूधे मुँहे बातें नहीं करती, जौनी चली होती, थोड़ा पढ़ी कढ़ी का नहीं गई, एमबीबीएस पास तो देवरानी जेठानिन कहिया कुछ समझबे न करी है। मानिन कि हम पढ़ी लिखी नहीं ना, तो का माने थोड़ा है कि ये भी तो बोली है हमसे, अकेला ही नहीं ना। यहाँ एमबीबीएस के पढ़ाई है तुम्हारी कि जौन कायदा कानून नहीं सीखे। हाय दैया, घरहिउ मा बैरन देवरानी, हाय दैया, हाय दैया, घरहिउ मा बैरन जेठानी, हाय दैया। अरे सोने के कजरौटा मा हम काजर पारियो, सोने के कजरौटा मा हम काजर पारियो। हाय दैया, हौदा मा पारे जेठानी, हाय दैया, हौदा मा पारे जेठानी। हाँ? आई जा पाई थे, ना करब कुछु, जाई, जाई। जाई तो चार पाँच ठे ब्लाउज धरे, वही कंप्लीट करके तैयार कर दई। करो धरो, आजकल तो भलाई का जमाने नहीं। हाँ, जा, जा, तुम्हारे बिना हम सब कर लिया बा, पढ़ी लिखी कढ़ी है ना, हमका सब पता है। का कही बीत का करा जात, का खाना बनावे नहीं आवत, का तो आए के बैठी गई हमारे लगे सहूर बतावे। अरे बहिनी चुपा रहा, नहीं सासू अम्मा सुनिहे तो यह कहिहे कि देखो बहिन काल्हिन चली अउती, आजा जबान लड़ाउती। हम कबो जबान नहीं लड़ावा अपनी सासू अम्मा से, आ तुम हमसे जबान लड़ावे लागी। ए बहिनी चुपा रहा, तुम्हारे हाथ जोड़ी था। ई घर मा शांति से रहा तो सबको शांति से चले दियो सब कुछ। जेठनिया, तुम अपने आप का समझतू का है? अबे तक का बहुत अगुआ है, घर दुआर बहुत चलाए है अपन, लेकिन तुम्हारा चले ना दिया अब। जानी था, सुनी था, सबके किया जेठनिया यही बीत करती हैं। अपने रोब झाड़ा करी हैं, अपने चलन चलावा करी हैं कि हम तो ई बीत रही, हम तो वही बीत रही, हम तो ई बीत खाना बनाई, हम तो ई पहनी तोड़ी, तो ये भी तुम करो, वही भी तुम। हम काहे करी जेठानी की तरह? हम तो एमबीबीएस पास हन, अपने मन के करब। हमारी सहेली बतावत रही वही दिन कि हमार जेठानी ही बीत नचनी नाच हमका नचाए रहत, लेकिन हम अपने घर मा वही तना न करे दिया, जे बीत हमारी सहेली घर मा हुआ था। हाँ, हम जेठानी का नचा दिया बे, ई हमका का नचाई है। ये अम्मा, हमरे भूख लागी, हमका खाना चाहिए, दाल भात। चुपा रहा बे, तुम्हार चाची बनावत है। अबे दिया था खाना, आज का जानी कई घंटा में खाना बनी जाए, पेटे में तो कूदे लागी चूहा। अरे पतोहिया, अरे तो सिलाई मशीन पर बैठी है। अरे पहले छोटकी पतोहिया के साथे, दुल्हन के साथे हेल्प करवाई लेती, खाना दाना बनवाई लेती, कुछ अतना आइटम साइटम बताई दिन, बेचारी अकेले कसक बनावई। अरे सासू अम्मा, कहती रही छोटका कि तुम चली जाओ दीदी, अपन काम कर लिए जाए, हम सब कर लिया बे, हम बहुत फारवट हन खाना दाना बनाम। तही खातिर हम सोचन के लाओ, ब्लाउजे चार पाँच ठे परे हैं, सबके दला सी दई, नहीं तो बनई कट्टमर फिर आवे लागल, लौटी जात ही। सासू मम्मी, खाना बन गया, खाओ आके सब लोग। चल पतैया वादे दुलहिन घर आवत, खाना बनाए ली सतनी हल्दी, चलो खाई चले सब जनिया। छोटकौना कहाँ गए, वहू को बुलाई ले। ओए ओए, खाना बनी गा, हम खाबई, ओए ओए। पतोहिया खाना तो बहुत आइटम साइटम बनाए जा रहे, खैर जतना कहन सब कुल ही बनाए, लेकिन अबे थोड़ा जौन है कि तोहिका जौन है बड़की पतोहिया से कुछ कुछ सीखे के पड़ी। थोड़ा खाना फीका है, थोड़ा बड़की पतोहिया सीख ले। हाँ नीलम, बड़ी भौजी बहुत अच्छा खाना बनौती हैं, इनके स्वाद का टक्कर का भाई खाना तुम्हारा बना नहीं ना। कौनो बात नहीं, पहली रसोई आए, धीरे धीरे सीख जइहा भाई, तुम पढ़ी लिखी हो, एमबीबीएस पास हो। बड़की भौजी, इनका खाना सिखाई दिहा बनावे, अबे थोड़ा कम आवत है। बड़की भौजी से तुम्हारी हम जरूर खाना सिखबे, बड़की भौजी के चटोरे, इनसे हम खाना सीख के तब बनौबे, तब इनका पंचन का खवौबे। भाड़ में जाओ तुम पंचे, आज तो बनाई दी ना, आज के बाद ही ना बनौबे कुछ। अब इनका तो हम ऐसे घर से निखारी करौबे कि बतावत ना बनी, तब हमार राजी घर में चली। चला पतोहिया, बड़की पतोहिया का यहाँ निखार दिया, यहाँ खाई लिया। अरे नाही ससुर जी, आप लोग खाओ, हमारी देवरानी बाद में खाई ले साथे। चला अब गंगा नहाई भैन, दूना अपने बेटवन के बियाह कर दी ना, अब संझा छुट्टी पाए गन। अब चाहे जहाँ का जाई तीरथ बरत, अब कौनो टेंशन ना आए है। हाँ, नहीं तब जब तक पतवाहा नहीं आवती रही, यहाँ रहा कि एक बेटवा रही गा, एक बेटवा रही गा, अब छुट्टी मिली। चला सासू अम्मा कहिहैं नींबू पानी का शरबत पियाए के पटाई चले। हमारी जेठानी अगवाए एकदम से। अब तो जेठनिया को ना निखार दीन तो हमारा नाम देवरानी नहीं ना। ऐसा जेठनिया के बारे में यहाँ पढ़ाई जाए कि पूरे घर में राज करी उनका निखार के। हाँ। ला, थोड़ा आराम कई लई। अरे सासू मम्मी, कहाँ आराम करई जातू? नींबू पानी का शरबत बनान पी तो लिया। हाँ ले सासू मम्मी, पी लिया। अरे हमार छोटकी पतोहिया, केतना ख्याल रखा था अपनी सासू मम्मी का। गब, गब, गब। अरे सासू मम्मी, बस हमार जौन फरज आए वो करी थे। अरे ई का है करत पतोहिया, गोड़ काहे पकड़िया? अरे सासू मम्मी, हम कहा ला दबाई दे, बूढ़ पुरनिया आही, दर्द हुए लागत होई है। हमारी महतारी के इतना दर्द हुआ थे, ला दबाई दे। अरे वाह, हमार पतोहिया एमबीबीए पास है, लेकिन आपन कर्म कर्तव्य, आपन संस्कार नहीं भूलत है। ए पतोहिया, खाना पीना बनावे थोड़ा सीख लिया बड़की पतोहिया से, ऊ तो सब सहूर हइये है। हमार बड़की पतोहिया बहुत अच्छा खाना बनावत, बहुत टेस्टी। बुढ़ंचा, उनके तारीफ सुनाई आए अपनी जेठनिया के जैसे बैठन, हमार तारीफ तो कऊ बतलाबे न करी। हाँ, काहे नहीं सासू मम्मी, सीख लियाबे, लेकिन हर चीज में जेठानी थोड़े अच्छी है। अब का यही, अब देखेन तुम हियाँ बैठी, आ चोराए के एक डेलवा गेहूं लइके गई दुकानी पे है। अरे, ई का कहत पतोहिया? आज तक का हमरे बिना परमिशन के कब्बो एक अनाज नहीं दुकान में बेचे लइ गे, त आज कसा का लइ जाई? अब बतायो ना सासू मम्मी, अब आप हियाँ बैठी रहतू है, अब का आप हर समय देखा करतू है? अब लइ गई त हमहू कही त कहे ना नहीं आए, कहिहैं कि देरनियो बताए दीनी। अब नवा नवा हमारा मामिला है, कहूँ लड़े भिड़े लागे, हमका नहीं नीक लागत कि घर भर, घर में फूटनी हुए। और एक बात और सासू मम्मी। का रे पतोहिया? ए सासू मम्मी, ये जौन पिछुआरे जौन कलुआ का अम्मा रहत है, जौन के घर बना, वही से हम बतलात सुना है। सबेरवा जब हम झाड़ू लगाइत रहन, त वही से बतलात सुना, तुम्हारी बहुत बुराई करती दादा रे दादा। अब पूछो ना का का कहती रही, पूछो ना, हमार सास यही बीती है, वही बीती है, बहुत खराब है, भगवान जनम जनम में यही बीती सास ना मिले, आंधरी होइ जाए, लूली होइ जाए, लेंगड़ी होइ जाए, पता नहीं का का तुमका कोसती रही। नाहीं पतोहिया, कहि दे कि हम झूठी आए बोलित है, कहि दे। आज तक का हमार पतोहिया बड़की ना तो हमार बुराई करिस, आ ना तो अनाज बेचे लइ गे है। अब सासू मम्मी, हम जानित रहन तुम ना मनिहो, अब कहि के कसम खाई बता, जहि के कहा वही के खाई ले, कहा तुम्हारी खाई लई। हाँ? नहीं पतोहिया, अब विश्वास होइगा, तो ऐसे झूठी कसम थोड़े कहू के खाई लिया है। बतावा भला, आज तक का कौनो दुख तकलीफ नहीं वही का दीना, अपने बिटिया खान माने न बिटिया खान, आज इतना विश्वासघात, हमरे पीठ पीछे बुराई करत है, हमरे पीठ पीछे जौन है कि घर का राशन पानी बेचत है, इका तो आज हम बताइत है, इका आज हम अच्छे से बताइत है। यही का ना आज घर से निकाल दीना तो हमारा नाम सूपनखा देवी नहीं ना। हाँ? आज घर से निकाल दिया बे इनका मोटा का कहिया, ता इनका समझ में आई। देखी कहाँ का रहती, कहाँ का जाती। इनके नैहरे में ठिकाना नहीं ना, सवती महतारी इनके। देखा फिर इनका को ठिकाना दिया था। बता, जौनी पतरी में खाए वही में छेद करे। आज तक का हम बड़की पतोहिया, बड़की पतोहिया, अंदर से भीतरे से बाहरे तक का बताओ, जिम्मेदारी पर जिम्मेदारी सौंपे है ना। ये सब विश्वासघात, हमारे पीठ पीछे अनाज पानी बेचा जात है। तब तो हम कही कि ये तनी जल्दी कसा का खतम होई जात है अनाज पानी। हम जानी के होई है, मोटी होई, अपन चार छथरिया दिन भर में खात होई, लेकिन यह बेचा तब है। चलो, आगे तो लगाई दीना, बाकी बुढ़ंचे आगे निपट लिया। फिर हम तो रानी महारानी बन के ऐश करब। मोटकी, कहाँ गई है रे? चलो देखी, चलो थोड़ा मजा लई चले। ए अम्मा, काहे, काहे सासू अम्मा हमका घर से निकालतू? आखिर हमार गलती का है? हमारी नजरन के सामने मोटका तुमसे दूर ही होइ जाओ, अरे घर से निकल जाओ, बताई दे रहन, हैं? हमारे पीठ पीछे अनाज पानी बेचत है, हमार बुराई करत है पूरे गांव भरिया में। बता तो का हम आज तक का अपनिया बिटिया समान माना है? अरे नहीं सासू अम्मा, को कही थी? हमका पता हमार देवरनिवा तुम्हारे कान भर दी थी, लेकिन हमार विश्वास करो, हमार विश्वास करो सासू अम्मा, हम नहीं केहू से बुराई करा। अनाज पानी हमका पौवा छटाको कबो ना बेचा, कसा का तुम्हारे बिना परमिशन किए। आज तक का जनतू नहीं ना हमका, हमरे ऊपर कता विश्वास करतू। ताला चाबी खुल्ला सब आगे दुआरे पीछे छोड़ देतू। ए सासू मम्मी, बेचिन तो हइये, हम अपनी आँखिन से देखा है। ले, लइ जा अपन बैग झोरा झटका, निकल ले हियाँ से। और अपन बिटिया लइके निकलिस, कहू जिम्मेदारी नहीं उठाइस, समझ गए? अब आई तोरे मनई ना हमार बेटवा, तो इका जवाब दिए हम जानित है। आई बम्बई से, ठीक है, निकल जा। अपने मइके में जा, चाहे जहाँ का जा। सासू अम्मा, हम फिर एक बार कहित है, हम नहीं अनाज पानी बेचा, ना तो हम कहूँ बुराई करा, केहू से पूछ लिया पूरे गांव भरे मा। लेकिन ठीक है, अगर देवरानी के कहे पर तुम आई रही तो एक दिन पछतइहो जरूर। हम जाइत है, जाइत है, कहूँ तो भगवान ठिकाना द्याबे करिहैं। मइके तो जाए नहीं सकित, हमार महतारी सौतेली हुआ तो महतारी ने हमका घर से भगाइस, हमार बियाह है कौनी तरह होइगा, लेकिन कहूँ न कहूँ तो भगवान ठिकाना दिहेन होइहैं। ये दादी, हमरी अम्मा काहे घर से भगाउतू? निकला हियाँ से। यह भी ते मेहरियन कहिया, हमरे घर के दरवाजे हमेशा हमेशा के लिए बंद। अम्मा, ये अम्मा, कहाँ का जइहै अम्मा, कहाँ रहबै अपन से? चल बिटिया, हमरे साथे, कहूँ तो ठिकाना होबे करे। तोरे बाप का फोन करके बताए दीन जाए, का पता पैसा कौड़ी भेजउबे करे। हे सासू अम्मा, जब हमार कपड़ा लत्ता पैक करके दइन दिया तो हमार सिलाई मशीन दइ दिया, जेन हमरे खरीदी कमाई, हम कहूँ करी खाए ले अब। हाँ ठीक है, जब तो ना रहिहा तो मशीन लइके करबा, अबहिन लइके आइत है। और जेठानी जी, कैसा लगा? अब तो हमार राज चली हमार, ई घर से निकल जइहा त। ए देवरानी जी, जौन हमरे साथे इतना बड़ा अत्याचार करे ना, एक दिन बहुत पछतइहो, बहुत। ले आपन मशीन लइके जा हियाँ से। ठीक है सासू अम्मा, हम लइके जाइत। बिना जाने सुने, बिना सच जाने सोचे समझे हमका घर से निकाल दिया। एको बार नहीं सोचे कि हमार मनसेवा हियाँ है नहीं ना, बम्बई में है। अरे कम से कम आए जाए देतू तब जौन फैसला लिए क होते लेतू। आए, आज तक का हम कबो तुम्हारे साथे अन्याय नहीं करा, विश्वासघात नहीं करा, लेकिन देवरानी का होते हमका घर से निकाल दियो। अब जात हियाँ की परपंच गढ़त है। ले रे पतोहिया, एक गिलास शरबत अउ बना ला, दिमाग थोड़ा ठंडा करी। ठीक है सासू मम्मी जी, आप टेंशन ना लियो, आज से हम तुम्हार पतवाह, आज से देखो कितना सेवा तुम्हार करी, इतना तो ई ना करिन होइहैं। पट्टी पढ़ाई लई गए न बुढ़िया का। बतावा त भला, हमरिया पीठ पीछे बतावा ना, जब यहाँ हम जुटी, हमार बुराई करन जुटी। अब का का जाई, हमरे कुछ समझ में नहीं आवत। नैहरे में तो हमार ठिकाना नहीं ना, सौतेल महतारी भताउरी हमका देखिन के खफा होई जात है। जाई तो कहाँ का जाई, कुछ समझ में नहीं आवत। अरे के करिहै हमरा दुलार हो, बिना माई के नैहर। के करिहै हमरा दुलार हो, बिना माई के नैहर। अम्मा मोरी होती त अच्छा घर ढूंढती, अम्मा मोरी होती त अच्छा घर ढूंढती। अरे सौतिन का रिसी हो दुआ हो, बिना माई के नैहर। के करिहै हमरा दुलार हो, बिना माई के नैहर। लिया, बरसे लागे भगवान रूठ के हमसे तो। अब कहाँ का जाई तनके बहिया बूंदा मइहाँ। ये अम्मा, वो देखा कुरिया देखात है वैसी। ये अम्मा, वही में अपन सामान धर ले, वही में चल, हम पंचे लुकी जाई चले। नहीं तो भीग जावा जाए, सर्दी जुकाम हो जाई अम्मा। ए अम्मा, हम जड़ाए लागे ना पानी से। हाँ, चल बिटिया, चल, चल वही छपरवा तरे, कुरिया तरे चल, सामान वामान रखी चले। चलो, हमका लागत गाँव के प्रधान का है कुरिया, वही तरे चल अपन सामान वामान रखी ले चले। आज की सुबेर बहुत नीक लागत, बहुत चहक पहक लागत है। आज पूरे घर में अकेले राज करबे, मालकिन होई गएनी घर की। बस कौनी तरह बुढ़िया से प्रॉपर्टी में साइन कराई लई बस। अरे पतोहिया, अब सोए के उठी? अरे चाह नाश्ता बनाई ले। अरे सासू मम्मी, का होई नाश्ता बनाए के? अरे चलो ना, तुमका होटले पर से खवा लाई चले। आखिर एमबीबीएस पास हन, बनावे चुनावे कौन जरूरत है? फालतू मेहनत हम नहीं करी था। आजा पतोहिया, एमबीबीएस पास है तो घर में खाना ना बनी? ए सासू मम्मी, अरे वैसी चलो ना बजारिया, कुछ रजिस्टर में साइन करे खाई, तो वैसी चलो कोर्ट में यहाँ वैसी साइन कर दिया, आ फिर वही की बाद ही जौन है कि होटले पे यहाँ नाश्ता खाना खाई लीन जाए, फिर चला आवा जाए दुई जनी सास पतवाह है। का पतोहिया, कौने रजिस्टर में साइन करे के दिए? अरे सासू मम्मी, देखो, तुम्हारी बड़की पतोह तो वैसे निकल गई घर से, अब बचा हम, तो हमहिन का घर जायदाद मिले का है, तो हमरे नाव सब करी दियो। का करिहो आखिर जौन है कि अपने नाव करी के आराम से बुढ़ौती में यहाँ बैठ के खाओ। यह तो ना होई हमारे जीते जी, जब तक हम जिंदा हैं केहू के नाम ना करबै, जब मर जाबै तो अपने नाव लिखाई लिहो। तब ठीक है बुढ़न चाओ, सुन लिया हमारी बात। आज के बाद तुमका बैठे बैठे जौन लिलाइत खवाइत है ना, आज के बाद ना मिली तुमका कुछ बना बनावा। ठोंको बनाओ खाओ, अकेले रहो। आ हमहू अलग करे लाई तो अपन चूल्हा, आ अकेले बनाओ खा बढ़िया। हाँ, ऑनलाइन मंगाए मंगाए सामान, अब बढ़िया खाना बनाए जरूरत ही नहीं ना। तुम्हार सेवा ना पानी कुछ ना करवाए। अरे ई का कहत रे छोटकी, अब बड़की कहिया त भगाई दी ना, तब खाना बुढ़ौती में हम बनाई अकेले? तो बनइहा है सासू मम्मी, जब तुम्हारे समझ में नहीं आवत है, कहित है कि जतना घर दुआर खेती हमरे नाव कर दियो, आराम से बुढ़ौती में बैठ के खाओ, तो तुम्हारे नहीं समझ में आवत, तो ठोंका बनाओ खाओ, हम तुम्हारी जिम्मेदारी नहीं लिहन, हम नौकर थोड़े हैं कि तुमका बनाई खवाई और फिर उसके बाद में मरे बेरी कहो औरन का लिखाई दियो, कौन भरवासा? जैसे बड़का का भगाई दियो, वैसे हम तो भगाई सकत है। का रे पतोहिया, तो अच्छा धोखा दिहे। ये अम्मा, धीरे धीरे देखा, सिलाई मशीन पे काम करत करत सबके कपड़ा सिया सियत देखो आपन घर कत्ता बढ़िया बनी गवा। हाँ बिटिया, कहत नहीं ना, मेहनत करा तो फल भगवान काहे ना द्या है। कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती है बिटिया। यही से कही बिटिया, तुम खूब पढ़ाई करे रहा, लिखाई करे रहा। हाँ, अब बढ़िया जौन है कि मैडम बन जायो, खूब पैसा कमायो। आजकल बिटिवन का यहाँ भरोसा नहीं रहत, मेहरियन का ससुरे जाओ, कब घर से निकाल दिया, कौनो भरोसा नहीं। लेकिन देखा भगवान हमार साथ दिहिन, खूब कमाए के, हाँ, सिलाई मशीन का काम अउते रहा, ब्लाउज सी सी के, कुर्ता सलवार सी सी के कमाए के, इतना बड़ा घर बनाए लीना। हे बिटिया, अबे तो कच्चे बनवाए, धीरे धीरे पक्का बनवाए ले अब। हाँ अम्मा, अब पक्का बनवाए तो बप्पा तो पैसा भेजत है, फिर थोड़ा थोड़ा बप्पा दे, थोड़ा तो इकट्ठा कर लिए, बनवाए लिए। अब का है ना बिटिया, बप्पा को ज्यादा तनख्वाह बम्बई में है नहीं ना, अब 10-12 हजार तनख्वाह बेचारा कमात है, वही में यहाँ 5000 कमरा किरावा खुराकी निकल जात, वही 2-3 हजार बचा पावत ही। हो एक सिलाई के मशीनिया हम लयउबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। हो एक सिलाई के मशीनिया हम लयउबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। ओ सीबे सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार, सीबे सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार। हो एक रेशमी, हो एक रेशमी रुमलिया हम बनउबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। हो एक सिलाई के मशीनिया हम लयउबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना, नैहरे जो जइबे पिया ना। अरे वाह बिटिया, तो हमसे अच्छा गौनई गावे लागी। ई देखो सर, यही है मोटका देवी। को आही बच्ची, चिन्हा नहीं ना आपका? ई जौन चश्मा लगाए भैया को आही? अरे, अरे, घबरा ना मोटका देवी, तुम्हारा बड़ा नाव सुना है हम ई गाँव में। सुनित है, जतने सूट सलवार, जतने ब्लाउज है, तुम सब सीतू है। हाँ बहिनी, सीत तो है। पूरे गाँव भर में सबसे पूछ पछोर के तब आयन तुम्हारे घरे। खूब सबका तारीफ करत तुम्हार, खूब। हम आयन है जौन है कि अपने सर का लइके रायबरेली से। सर, आप बात करो अब। बरेली से? का होई गवा? देखो, रायबरेली में मेरी बुटीक है, बहुत बड़ी शॉप है। अगर आप काम करना चाहें सिलाई का, तो वहाँ कर सकती हैं। बहुत अच्छा ऑफर है आपके लिए। मैंने सुना है आप बहुत अच्छा सिलती हैं, बहुत कस्टमर आते हैं आपके यहाँ। तो जो है कि सैलरी मुँह मांगी रहेगी, जो चाहो जो सैलरी मिल जाएगी। अरे वाह, ये अम्मा कर ले, कौनो दिक्कत ही नहीं ना। बढ़िया। ए सर, हमरी अम्मा कही है ना, जितना कहे उतना तनख्वाह दिहो। हाँ बिल्कुल, 20-25 हजार चल जाएगा। 20-25 हजार? दादा दादा, हार्ट अटैक ना आई जाए सर। इतनी तनख्वाह, ई तो बहुत होई गई। चला, फिर तो जल्दी हमार सपना पूरा होई, हमार सपना का घर बन जाई। हाँ, हाँ, हाँ साहेब, हम करबे, बिल्कुल करबे। चलो ठीक है, फिर कल से आ जाना आप। जय हो प्रभु श्री राम की जय हो। देखिए बिटिया, अब तो अपने घर में पैसा पैसा आई, आराम से पक्का घर बनवाई लीन जाए, रहा जाए फिर। हाँ अम्मा, भगवान पर भरोसा रखियो, देखो सब ठीक होइगा। अरे यार, ए पतोहिया। अरे सासू अम्मा, अरे तुम हियाँ कैसे? ई का है? बेसबूसा बनाए, काहे रोतू है? पतोहिया, ए बड़की, हमका माफ कर दिया, माफ कर दिया। तोरी देवरानी के चक्कर में आए के तोइका घर से निकाल दीन अपनी छोटकी पतोहिया के। अब आज का हमार सब घर दुआर, खेती पाती, प्रॉपर्टी सब काहे मा दस्तखत अंगूठा लगवाए के हमका घर के बाहर निकाल दीसी, घर के बाहर निकाल दीसी। पता चलत कि तो ई गाँव में रही रही कुरिया बंगला धरी के त हम हिये का आई गन। ए पतोहिया, तोरे हाथ जोड़ित है, हमका हियाँ राख ले अपने घर में, हमका हियाँ राख ले। हे दादी अम्मा, हमरी अम्मा का तू घर से निकाल दियो रहे, अब कहतू कि हमका राख ले, तब तुम्हारे दया नहीं आई। चुप रह बिटिया। ए सासू अम्मा, उठाओ, उठाओ, हमरे घर में रहे के तुम्हारा पूरा अधिकार है। तुम हमसे बड़ी बुजुर्ग आहियो, तुम हमारी सास आहियो। उठाओ, रहो आराम से। ए सासू अम्मा, हमका नौकरी मिल गई बरेली में यहाँ। हम जाबे नौकरी करे, अपनी नतनी के साथे रहे यही ठीक, घर दुआर रखायो, काल से हम ड्यूटी करबे सिलाई सेंटर पे यहाँ, सिलाई मशीन वाली, ठीक है? 25,000 रुपया तनख्वाह है। ठीक है पतोहिया, हम यही घर में रहब, सारा काम धाम करबे, रहबे यही घर में। तो जाई से तोरी बिटिया के ख्याल रखबे। अरे नाही सासू अम्मा, खाए बनाए, खाना वाना बनाए के धरी के, चौका बासन करी के, तब जावा करबे, तुमसे काम थोड़े करवावे खाई। ए पतोहिया, पहले कह दे कि हम तुमका माफ कर दीना। अरे नाही सासू अम्मा, तुम हमसे बड़ी आही, मान लियो दुई बात कही लियो, ये तो का होई जात है, हैं? उठो अब, उठो, चलो, चलो रोटी निकाल दे, खाओ चलाए, चलो। देखियो बहिनी भैया बाबू लोग, देखियो बहिनी होरी, भले सास हमका घर से निकाली, लेकिन भगवान हमारे साथे रहे। वो कहावत नहीं, मेहनत करने वालों की कभी हार नहीं होती। हाँ, तो बहिनी मेहनती तो खूब करा है। अब जौन है कि मेहनत करी करी के अपने हाथे घर दुआर बनावा। अब आज भगवान हमरे साथ है कि देखा नौकरी मिल गए। अब सास जौन है कि आए गई, उनके गलती का एहसास होइगा। तो बहनी भैया बाबू लोग, यही बात पहिया जौन है कि वीडियो का करें लाइक और दिव्या आरबीएल चैनल का करें सब्सक्राइब और खुश रहें पूरी लाइफ। तो भैया बहनी होरे दिया जाओ इजाजत, तब तक के लिए राम राम, गुड बाय, टाटा, प्रणाम, नमस्ते।